हाँ भैया। आस्की दे दो 5 रुपया के। आस्की 5 रुपया का? हाँ। या ल्यो। और भुजिया दे दो 5 रुपया। अच्छा, 5 रुपया का भुजिया? हाँ। या ल्यो। या ल्यो। हाँ, लाओ, रुपया लाओ। 500 है। 500 है? हाँ। लोकल तो नाहीं ले आयो है? नहीं, असली। देख ले हम भैया, एमन ओरिजिनल का तरवा, एमन भारत लिखा रहत है बिचवा में। अच्छा, हाँ, ठीक है। मालिक हमरे, हाँ, ना 500 रुपया। अच्छा, मलिकवा दिहिस है? पला मर गया। नहीं तो ठीक है, हाँ। या ल्यो। हाँ, ल्यो। ले गयो। अब और का सौदा पायो, रुपयवा पायो, अब यहीं और हमहूँ के ले चली हो। अरे बुरगू भैया, हाँ हो। आओ, आओ, आओ। अरे भैया, कौन नौकरी वोकरी हमरो लगवाए देती भैया? नौकरी का? कहाँ, कौन नौकरी वोकरी हमरो लगवाए दियो? अरे फोन मिलावत रहेन माउर भाई तोरे ठिना। सेठ जी आए हैं 6 महीने के बाद दिल्ली से। फोन मिलावे नाहीं कही था। अरे कौन नौकरी हमरो लगवा दो भैया, काम धाम करी। वही, वही, फोन मिलावत रहेन, कहत रहेन कि आओ, कमवा लगवा दी, सेठ जी आए हैं आज। तो भैया, हम जाए पर था निचके के बहिरे हो। का करी, लड़िकवे सब लिडिया तूर देत है, चार्ज होत नाहीं है, तो कहाँ का वैसे लड़बड़ाए जात है जिभिया। ढंग से काम वाम किहो। ठीक है भैया। हाँ, सेठ जी, सेठ जी हमरे, सेठ जी। सेठ जी, राम राम। राम राम, राम राम। आ मुर्गू, लायो, बैठो, यहीं बैठ जाओ। इनके गउँवे को? हाँ भैया, इनके गउँवे के होई। ईमानदार है, के पे इनसे कहेन ना कि अपने गाँव आदमी के लेके आयो। हाँ, ईमानदार तो ही है। बहुत कनवा से नाहीं सुन पावा। हाँ, बहिर है। हाँ। हाँ। कहाँ मिले ये? नौकरी में रख लियो, नौकरी, सेठ जी, नौकरी। No, no, no. कई रुपया ले है, पूछे रहा। भोजन के व्यवस्था हमरे नाई है, या के है? पेटे पे रख ले सेठ जी हमें। हमरे यहाँ कोई बनाए खाए ले हो, बनाए खाए ले हो? हाँ, हम बनाए खा लेबे, रसनवा देहो तो बनाए खा लेबे। इनसे पूछ लो, ये रोज बाली में चबात है, दस्त आवत है, वह उनका खत्ती रूल आया ना टेके खत्ती। तब्बे तो बहिर भी है भैया ये। इनका कौनो मेर पाले है ना, हाँ? घरे भगाई दी। नहीं भैया, हम तार काम बहुत जल्दी संभाल लेबे। तो तार 9000 रुपया। अच्छा। और खाना। ठीक है भैया। ठीक है? ठीक है, ठीक है। इनका लेके जाओ, सुनो, इनका बताओ, तू जाओ, इनके साथे चले जाओ, हियाँ से लेके हुआँ तक हवेली हमार देख लियो, पूरा पूरा साफ सफाई। सुनो, मालिक। ए, ये का ले आयो? चना का है? चना का ना, मरी जो ई ले आवा, ई का हुआ? मालिक, यहाँ तो कह रहा। का हुआ ई? ई का हुआ? कह रहा, अस्की ले आयो, 5 रुपया का। ई अस्की के खाई? अरे नमकीनिया कह रहा, पानी वानी पिए गई हम। ई अस्की के खाई? मालिक, कापे कह रहा तो। कह ना, चना ले आयो, चना। अच्छा, तो हम भूल गए फिर। भूल गयो। जाओ, उनसे बताइ दो, कई रुपया दीन है तुका? तुका कई रुपया दीन है? हमें? हमें दिहो रहा 500। 500। लाओ रुपया दो। रुपया दे। 400 रुपया। मालिक, बैठ गई पक्का। क्यों रे? हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। 400 रुपया है, कई रुपया लायो? ई होइगा 40 रुपया। ई? हाँ। ई? हाँ, ई वो हुए थे 40 रुपया के दिन। एमा मूल्य उल्य ना है मालिक, मूल्य ना है। ई बड़कनी वाली हुआ? हाँ। अत्ती बड़ी है? अभी कई रुपया आपका देना? 400। तो 400 में मान में से जोड़ लियो, कई रुपया हम भूल जाए थे। 40 का ही होइगा। हाँ। ई कई रुपया भवा? तो वहाँ तो कम कई रुपया दे मालिक, हमें बताइए हो। हमें तू 400 दी, 400। हाँ, तो हमें 500 रुपया दियो रहा, तो हम उतने में के सामान ले आए। ले आए। हाँ। तो एका जोड़ लियो। और रुपया, और रुपया हमें दियो। 40 के एका ले आए। एमा सुनो, एमा फरका है, एमा फरका है, और तू जाओ हिसाब जोड़वा लेके आओ। एमा फरका है, जाओ उनसे बताए को दे, एमा फरका है। फरका है? हाँ, जहाँ लाए हो तो कहाँ बता दो को दे, एमा फरका है। जा। ठीक है लिहा जी? एका लिहा जाओ। और एका धई दो, अब हम बनाए खाए लेबे। अभी लिहा जाओ वापसी का, को दे, एमा 2 रुपया। ई का, निमकिनिया मालिक, पनिया में पियो। अच्छा, तो धई दो, रुपया में आग लगावत हो, चले जाओ, मैं अब फिर अब दिया 2 लाख। जल्दी जाओ। पानी चलावे के परी। अच्छा भैया। गोड़े के परी। ठीक है भैया। मयावे के परी। हाँ। जोते के परी। तसला, झाड़ू। ठीक है? ठीक है भैया। साग बनाए बनाए खायो, सेठ जी नाहीं रहत है। खीरा बोए दिन है। हाँ। गर्मी बहुत है। ठीक है भैया। चली नाहीं पाइत है, तबीयत बहुत खराब चलत है। सेवरवे से बहुत परेशान हूँ। हाँ। गाड़ी है, पर्दा हटाई के, हाँ, धोए दिहो। ठीक है भैया। और जनरेटर में यहाँ तेल छोड़ दिहो। हाँ। आए, ये महन बहुत फाइल पड़ी है गोदाम में, एका साफ सफाई करावे के, सेठ जी आवे वाले हैं। ठीक है भैया, ठीक। 6 महीने के बाद अइहैं। सब चाबी ले लिहो। ठीक है भैया। फरका, फरका, फरका। फरका, फरका, फरका। फरका, फरका, फरका। का हो झगरू काका, कहाँ रहे हो? ना, मालिक के यहाँ काम करित है। वो दमावा देत है, वैसे ही लठियान हो। नहीं, दमावा देत है, लेकिन महीन है। महीन है? हाँ। हाँ, हाँ, दमावा पातर नोट देत हुई। पातर नोट देत है, एके जो सामान वामान भेजो हो, हाँ। तो बतावत है कि हमान तो भूल गए, का करी। भुलाई गया हो? ले, भुलाई। हाँ। अच्छा, तो जाओ फिर से आके पूछो। हाँ। हाँ, अब याद आवा। का भा? ये महान छपरा है। छपरा? रुपया में छपरा है? छपरा है, छपरा। छपरा नहीं, सिवान। नहीं, हाँ। छपरा है, हम ये याद आई गवा। अरे अम्मन कहाँ छपरा घुस जाई? फरका होई, रुपयवा कुछ कम पड़ गए तो वही कहेन फरका बही। छपरा है। अच्छा, अच्छा, छपरा। तो यह मेर होत है छपरा? नहीं। हाँ। महा छपरा। ये हमन छपरा कहूँ बने नहीं है। तो हम भुलाई गए ना यार, का कहिन ना, छपरा कहिन ना कि खपरा कहिन ना। अच्छा, तो फिर से आज पूछो। चल। हाँ, पूछो। सब दिखाया दिहो इनका? हाँ। सब देख दाख ले। जनरेटर? दोनों। बताया है। तो हम तो जाइत है, हमार फ्लाइट है एक बार 5 बजे का है। 5 बजे फ्लाइट ही हमार। हाँ। जाइत है दिल्ली। जात हो? दिल्ली। दिल्ली। और सबका देखे रहे हो। और वही कहाँ गए? झगरू। चनवा लावे गया रहा। नहीं, नहीं, तो आया। झगरू। हाँ। जाइत है। तब ठीक है, जाओ। अभी सब देखे रहे हो इनका, बहरू देखे रहे हो। बहरू देखे रहा। हाँ, तुम जाइत है। ठीक। चलो, मैं छोड़ के आओ। चलो। सेठ जी जात हैं, 6 महीने के बाद अइहैं, खाओ ही पड़े रहो। हाँ, सब मजा मारो, ये हाँ। यहीं बैठ पे जी। स्टार्ट कर। चलो। स्टार्ट कर। जय राम जूता सेठ जी, फोन कर देना।